हे भोले बाबा, पार्वती मैया, हमार मनोकामना पूरा करो, सदा खुशहाल रही, ऐसे आप सबके सेवा करा करी। पार्वती मैया, भोले बाबा, जितना दर्शक हमार पूरा वीडियो देखत है, उनके सबके पूरा मनोकामना पूरा हुए। हे पार्वती मैया, भोले बाबा, हमरो मनोकामना पूरा करो। फुलगेना से हमार जल्दी से बियाह होइ जाए, और चार ठो गेदहरा हमरे दुआरा खेले। हे कल्लू हे, ई भोले बाबा के थाने मजाक नहीं, चलो यहाँ से जाओ। मने भोले बाबा तहार अलगटिया होई गे, सभे भोले बाबा से मांगत है, हमहू मांगब। सबके मनोकामना पूरा करत है, हमरो करिहैं। नहीं, नहीं, जाओ, जाओ, यहाँ से जाओ, जाओ, तू कहूँ अलगट्टे मांगो आपन मनोकामना, और यहाँ हमरे सामने बकवास ना करो। ऐसा है फुलगेना, हम जाई थे तहार पूरा वीडियो देख डारब। तो ओसे का होई? अबहीं अपने कहियो है कि जे तहार पूरा वीडियो देखी, तेकर पूरा मनोकामना पूरा होई। तो अब जाई थे तहार देखब वीडियो, हमार मनोकामना अपने आप पूरा होइ जाई। तै कलुआ ना बहुत चपराहा लड़िका है, जा ऐसे भागते जा, कहूँ अपन अंते खेल कूद, हमें पूजा में ध्यान लगावे दे। ठीक है, तो हम जाई थे पूजा में ध्यान लगाई। आय, तै कहिया से रे पूजा में ध्यान लगावे लागे? वो जब से गोबर पाथे निकरे लागी पच्छु टोला वाली, तब से वो हमें देख के मुस्कियात ही। का रे ठाऊ, तू कौने पूजा के बात करत हो? हम शंकर जी के पूजा के बात करी थे, भोले बाबा के। हम डखुराहे के बिटिया के बात करी थे। का रे ठाऊ, जब हम अपने गाँव में देख लिहन कौनो बिटिया के साथ है ना, तो तार हाथ गोड़ तूरी के हाथ में पकड़ाई देब। भैया, जलन बराबर है, समझ जाओ। अच्छा लाओ प्रसाद वरसाद दे जाई। तू चलो अब जिगिया पखरब, समय महारानी पूजा करे जाब तो प्रसाद लेके वहर से आई। फुलगेना तू भुलात हयू, अबहीं जब बरगदही गए रहू तो हमें प्रसादवा नाई दे रहू। तोरे माई के दे आए रहन, जानो, पाँच ठो केरा रहा और चार ठो लड्डू रहा, थोड़े बतासा रहा, नारियल रहा, और तोरे अम्मी के दे के आए रहन, और बड़की अम्मा यहाँ दे के आए रहन तोहरे। ओहो, तो तू नहीं का करे दिहू? वो खाई लीन हुई, हम आज तक जानी नहीं पाइन कि हमरे घरे प्रसाद उरसाद आए रहा। जब तू दिना भर गायब रहा था, तो तू क्या अगोरे? अच्छा चलो, चलो, आज हम तू ही दिया प्रसाद। ठीक है फुलगेना, भुलायु ना। आजकल रात भर नींद आती नहीं, एक पल के लिए याद जाती नहीं। रात भर नींद नाहीं आवत है, खटिया में उड़ुस परा हुई है, खटिया अपन लेके जाओ पोखरा में डार दियो, और नाहीं तो निरमा पानी खौलाई के डार दियो, सारा उड़ुस मर जाई, चैन से सोयो रात भर। साला अन्हरा के आगे रोवे, आपन दीदा खोवे। आय? का कहो, कुछ कहो कल्लू? नाही, भरी पावा, कुछ नाही कहना, अब चली थे अपने घरे। ठीक है, जाओ, ऐसे चकल्लस ना करो, हम पूजा करी थे। देखा तो भैया, अपने दिल का फीलिंग कहो तो ये नहीं चकल्लस लागत है। अरे भैया, ई करैलवा कैसे दिहौ? अरे तब और लिया के रहा, तब ये पहले से का करे कटार देख के मुड़े बरहुआ, यहीं ले लियो वो कुल। नाही भैया, सस्त दियत रहा ना, तब वहीं ले लिहन। कै रुपए के दिहिस है? अरे भैया, 50 रुपए के दई दिहिस। हमरे यहाँ तो 25 का है, ठग लीस तुम्हें 25 रुपया। आय, अब तो उनके दहिजरू पुतऊ हियाँ कौनो चीज हम खरीदब नाई। हो लियो दादा, उनके हियाँ कटहर खरीदेन और हमें 50 रुपया में दिहिन हुए। अरे तोहरे सब खरीद के कहाँ सामानवा धरियो? हे भैया, हम खरीद का वहीं धयान दुकनिये पे हियाँ, के लादे लादे घूमे। का खरीदी उनके हियाँ, वहीं गरुआत रही धयायु? हे भैया, सलजम खरीदेन है 1 किलो। कवन भाव दिहिस? 40 रुपया में भैया। बहुत महंगा दिहिस, लूट लिहिस सार तुहैं। हमरे हियाँ 20 रुपया में है। हे बाबू, तब तो बहुत नीक भय हम नाई खरीदेन उनके हियाँ। एक काम करो भैया ना, हमें पाक कटहर दे दियो एक ठू, और सलजमवा दे दियो 2 किलो। ऐसा है ना, हमरे हियाँ रहत हौ, लेकिन वराई गा बहिन, तुरंते वरान है। एक जने आए 5 किलो तौलू आए लिहन। अब एक जने आए वही गौवा पर का लाला रहे, वो कम से कम छह कटहर लइके गई हुई, बड़ा बड़ा बीसन किलो कटहर, पूरा तौलू आए लिहन, तनी गरी मुर्र। दहिजरू पुतऊ तुहैं भगवती माई लूट के लइके चली जाए, घुरकवा मुँह का तू चला जाओ। जवन तोहरे नाई है, तवन दुनिया के सस्त बेचत हो, जवन तोहरे है ना, पूरे जवार से महंग तू बेचत हो का। हे माता जी, हे अभी तू काहे इतना ऊटपटांग बकत है? हे तुहैं भगवती माई लइके चली जाए, कटहरवा लइके बा, मारब दुई कटहर तोहरे मुँहा पहिया। देखत हो भैया, मेहररुआ कहानी का भड़कती है। समझ गवा गे जिद्दी, समझ गवा गे। ये खाली सबका भड़कावत है। जौन इनके नाई है तौन सस्त देबे करिहैं, जौन इनके है तौन दुनिया में महंग देत है ये। चलो दखिनहा, चलो ललका, यहाँ से चलो, अब इनके यहाँ कौनो सामान नहीं लीन जाई। ये बहुत सबका चूतिया बनावत है। ए भागो जिज्जी, तब किया हुआ है मनैवा तो हुए, जौन झगड़वा तीसरा मछरिया वाले बजरिया में, हुआ ही हुआ कहा ई जा धार कपड़वा बदल लिए बस। पहिले ई बताओ, तोहरो सब तो वनही हो जौन मछरिया वाले बजरिया में झगड़वा किए रहे हो। डकाई कहाँ से आग लागे जाए, भूल भटक के आई के यही दहिजरा पूते के लगे परौ। हाय रे बपई, हम तो जानत होई तोरे सब आवत है ना, तो हम दुकनिया बंद करके पहिले कहूँ खसक लिए होई। हमहूँ बहुत कचाई गए ना तोरे सबसे। आई भागो, तुम्हें देखे तो हमार आँख फूटत है। माता जी, कहे के नाहीं चाही ना, आज तक खरीदू कुछ ना है, 1 रुपया के खाली गारी भर दियो है। दहिजरू पुतऊ, जब तू हमें देखत हो, माता जी कहत हो, हमार उमर माता जी लायक है? पहिले आपन उमर देखो, केतना उमर का हो तू, 35, 35 साल का हो। भाई, गलती होइ गई हमसे, तो सबका हम पहिले से पहचान नहीं पाए, बहुत बड़ी भूल भई। चलो जिज्जी, चलो, इनके दहिजरू हियाँ तो कौनो सामान नहीं खरीदे के हमार जिज्जी, चलो, चलो दखिना, चलो यहाँ से चलो। हाय रे मोरी मैया, आज तो हम खनवा लागत है सिकहरवा में नहीं धरेन है। कलुआ जो कहूँ आई तो खाई का नीचे में धई के चला जाई, तनिका ओका परवाह रहत नहीं है। हाँ चलो बहिनी चलो, चलो दादा चलो, हमहू या कटहर ले लेना चलो। अबहीं साग सब्जी धरा हुई घरे, ना हुई तो अरुई अरुई बनी जाई, पिछोरवा नहीं खो देन है। अच्छा हे बड़की जिज्जी हे, गरियाओ ना, तहार बिडौआ देख के हमार मेहररुआ ना हमें घरा गरियावे लाग। हाँ, हाँ, तो अपने मेहरारू से एकदम भेंटवाई दियो, तो उन्हें हम सिखाई दी कि गरियाइबे ना करो, मरबो करो। अरे बाप रे, इतना तो भरी पावा।